मोटरसाइकिल चलत हा बड़का हीरो भा, हमरे बियाहे में जानत हा का मिलत रहा दहेज में? ट्रेन मिलत रही, ट्रेन। हम ना लेन कि कहाँ खड़ी। हम का करी? तुका ट्रेन मिले या हेलीकॉप्टर? का करबा? आज चालान कटे तो कटे। जा, छोड़ दा, अब ना दोबारा होए। जा, जा ना, दोबारा ना होए। भैया, तोरे सबके चालान कटे। अरे, बहुत कहाँ से आवत हा तोरे सब? फैजाबाद से। कहाँ? फैजाबाद। फैजाबाद में भगवान नहीं आऊ रहा भैया। अरे, अरे, अरे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। ठीक है। रात दिन वहीं जाते हैं। हाँ। और खर्चा वर्चा है? ना, है, है, ठीक है। ले जा, ले जा, ऐश करा, 2000 रुपया है। अरे, रहा जा साहब, धइला, धइला। 2000 रुपया है, जा खूब होटल में खाना खा, चाय पिया। तो 20 रुपया है। 2000 रुपया है भैया। हमका लागत है यार, एक मिला बहिन लेके जा, चूतिया बना दी का? 20 रुपया साहब। हाँ यार, 20 रुपया। जा, जा, चाय पी लिया सब जने। अब तो भोरई वाला पूछे। हाँ। तो जा, हमार मामा हमका छोड़ दे, हमार रिश्तेदार हैं। अच्छा, ठीक है। जा, जा। जाई फिर? जा। कौनो दिक्कत? सब ठीक है घरे? एकदम, एकदम, एकदम साहब। जा। जा दे।